ऐसे हथवा पकड़ा दे भौजी, चढ़ा ली। का हो? कहाँ गए तोर मालिक? बतावा, का काम है? अरे, उन्हीं से काम रहा, कहाँ बाटे यार? वो तो नहीं ना, गए ऊपर। आय? अरे यार भाई, तो ट्रैक्टर लेके आए, कहा था ऊपर चला गए। अरे यार, भगवान की एक बात नहीं करते ही। तो? घरा में ऊपर गा हैं, दूसरे तल्ला पे यार, खाना खाए, मलकिन बुलाए हैं। अच्छा। हाँ। ये तरह बतावा करा यार। कहो। हाँ। ट्रैक्टरवा यार धो धाय दिया, लगता जोताई उताई न करबा का? नहीं, जोताई न करब भैया, बेका हमारे मालिक कहाँ भेज दिया सारे का। अरे यार, का चुप रहा, ऐसा करिहे यार ओए। अब तू का दिखात नहीं, नहीं धोवा दिखाता है। एका रोज जिभिया लगाई चाटी थे का। हाँ? और का, तब कतौ मालिक हमारे जाए सिखाइहे हमका ट्रैक्टर। अच्छा। हमका ड्राइवर बने का है ट्रैक्टर के, ठीक है? अच्छा। हाँ, बताए हैं कहीं ट्रैक्टर में कतौ माटी लाग रहे सारे जोन है, तो का हम ड्राइवर ना बनौबे। कहो। हाँ? अच्छा, धोए यहाँ, चाटे यहाँ, तो ई का करे का, ई करिवा मोबिलवा का करता है यहाँ? का यार, जानता है का करी थे? हाँ। रतिया में का करी, का पोंछ के ले जाई थे ना, तो रोटी से खाई थे भैया। अरे यार, गजब भल मनई है यार तू। और का? अरे यार, जोते के रहा यार, हमार खेतवा यार। जोते के रहा है तो फिर वही मालिक अइहैं, उन्हें बतलाए ला भाई, हमका खाली ट्रैक्टर पोंछे के कहे, अब देखा कितनी देर में आवत है। चला ठीक है, हम जात ही। हाँ? यही से बैठत ही, भाई अइहैं तो फिर हम चला आवत ही। तो कहाँ बुलाए दी मालिक का? हाँ, बुला देत भैया, और नहीं चला ठीक है, बैठा फिर उठिए, हम बुलावत ही, देख। ठीक है, मारो ही, हाँ। हाँ, ठीक। मालिक, ए मालिक, कहो मालिक। कावा चिल्लाता बे, खाना वाना न खाई का? अरे यार मालिक, नीचे आवा यार, एक जने आवा, पहले उनका खा लिया। इनके खेत जोते का है, बुलावत है, आवा बतला लिया उनसे। नहीं यार, हमका लगता है सोए गए यार, इंतजार करत करत। कस हो? हाँ। कहाँ गए? का वा पहुड़ा हैं बेचारे, हमका लगता है हम घाई गए यार, तो इनके लखत लखत तू यार दोपहर में खाना खात है। जगाओ इनका यार, जगाओ, देखी पूछी का काम है। ए भैया, ए भैया। हाँ? आवा, मालिक हमारे आए गए हैं ट्रैक्टर वाले। आई गया? हाँ, जोन जोतवा को बता दिया इनका। का भैया? भैया, खेत जोते के रहा ने। खेत जोते का है? हाँ। तो हमारे यार अबे तो पिछलो यार बाकी है यार पैसवा। अरे तो दुइ सलिया वाला पहले वाला देहे तो वही। अरे दुइ सलिया वाला तो देहे, लेकिन अबे पिछले सलिया वाला तो बाकी है। चला ठीक है, का जोत दे कर नगद ले लिया, हाँ। अब पिछला वाला माफ कर दिया। अरे यार, का सरकारी लोन ले यार, जोन माफ कर दी। अरे यार, तू कहा, चला ठीक है, कोनो बात नहीं यार, दे देबे, काम नगद दे देबे। नगद दे देबे? हाँ, अब पिछला वाला धान कटे दिया, हाँ। और तू बेच के हम दे देबे तोका। अच्छा, चला ठीक है। और काते का लिए जोते का है कि झूर? नाही, अबे लोहिया नहीं जोते का है, अबे तो झूरे चले का है। चला जोत दिया। अच्छा, चला फिर, चला फिर चलते हैं, जोत देते हैं। हम चलते हैं, चला। हाँ, चल। भैया उठा यार। अरे भैया। का यार मालिक? का बा? तू यार ड्राइवर है कि यार स्क्रू ड्राइवर है यार? का बा भैया, बताओ भैया। अरे यार, गांड फोड़ डाया हमार यार, इतनी इमरजेंसी कौन रही रे, तू का जोन ब्रेक मार दे यार। अगवा चितवा तहा देखाता है कुछ? का है? वाह, झांखर परा है यार, वो का टक्कर, ई ट्रैक्टरवा दगा दी का? अरे यार, तू झांखर के चक्कर में हमारी जिंदगी बर्बाद कर देबा यार। यह वजह अटक जो सीख नहीं ना पावत हा तू। कुछ देखात है या नहीं? इनका छोड़ा, और इनका जात जात तो वही हम होके ले लेते हैं पहली बात तो। चाप देते, चढ़ा देते, अब तू तो कहता कि ऐसे ना आवा, ऐसे ना आवा, तो हम जानत ही के खेतवा आटे यार। अरे यार, तू इतना तेज आओ चाहिए, इतना तेज आओ तो, हाँ? अरे चला ठीक है, होइगा। चला जोता, यही खेतवा आटे जोता। ऐसा करा, हाँ। जा खरहरा लेके आवा और खरहरा से एका सब पूरा बहारा तब भाई जोतब। आओ। झखरवा खरवा यार। अरे यार, खेतवा बहरबे? हाँ, तो का करी, टायरवा दगा देबे यार। अरे, कोनो महार दुआरा ओकर बहारी यार, खेतवा गजब भल मनई यार। ए, झखरा ए भैया। हाँ। बहुत बेकार मालिक है यार, जा लावा भाई का बहारे के परे। ई सार हमका दिन परेशान कर रहा है, इस तरह कतौ अगर चाहटा छुई जात है कि ना, हाँ। दिन भर सार धुआवत ही जान लिया। तू जा यार। भाई, करा लेके आवा, नहीं जोते न चला जाए यार फिर। ये मालिक है तो है भाई। हाँ यार भाई, देखो कैसे सहत है तू? हम तो एक दिन न सह पउबा यार। जल्दी करा, नहीं तो भाई जोताई, हम चला जाब दूसरे के जोताई। अरे रुक बा यार भैया, नहीं पैसो ना दिए बगली साली वाला का। दूसरे जोतवा। चल उठावा, उठावा, उठावा यार। वाह, वाह भाई। अरे भाई रे। लावा भा जोता। हटाया हो? हट गया है। अबे वाह, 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 देखा था, वाह, हो घोटावा। अरे यार। अरे, तोहार ट्रैक्टर पंचर ना होई जाए, आवा। पंचर हो जाए। अतनी मोट मोट चक्की लगी है, पंचर होई जाए, बता, बता। बहुत जगह से एका आज देखाता चिक्कन मुक्कन। ले आ भा जोता, जानते हैं। जोता। उधार में। लागत है ट्रैक्टर चालू नहीं का। कैसे दोपहरिया में चली आओ भौजी? भैया, ये ट्रैक्टरवा देखिन तो आज चलत ना, हम चली आए नहीं। का है? ये जोते के रहन बगलिए वाला। ये खेतवा जोते का है का? हाँ। हाँ, ना जोता तो फिर के के जोता भौजी? हाँ भैया। हाँ, लेकिन तनिक हमरो ख्याल करी जा। कौन ख्याल भैया? अरे ख्याल यह आटे भौजी कि हमर डीजल लागत है, मोबिल लागत है, हमरो चार ठी लड़का बाटे, उन्हों को भाई कुछ खर्चा पानी लागत कि नहीं लागत? हाँ, लागत। और कम से कम 2-3 साल के तो पैसा तो है बाकी ना है। हाँ, वो तो बाकी है भाई। आज नहीं दिहू नहीं भाई। दे दिए भैया। हाँ, तो पैसों कुछ व्यवस्था कर देतू तो अबे फिर। पान तोरे भैया कमात नहीं रहे का, तो अबकी गाँव परदेस कमा के लौटे हैं, तुरंते देबे। चला ठीक है, तोरे के नाही चार जनी मिल जाओ तो ट्रैक्टर वो हमका बेचे के पड़ी। हाँ भैया। कुछ नहीं भौजी, ये कहा था कि मान लिया तू नैहरे चली जा, तू कर चली जा वो बहनी खिया, और 2-2 साल देखाबे नहीं कर तू। नहीं, नहीं भैया, रहित घरन में रहित, कतौ जाइत नहीं अब। अब नहीं जातू कतौ? नहीं। हाँ, तो कुछ पैसा दे दे तू, डीजल उजल डला ली ते हम, तब यहाँ जोत दी सुबह। तो जोता हम लेके आवत है, यहाँ कतौ व्यवस्था कर दिए। हाँ, तो ठीक है भौजी। डीजलवा भरे कह देबे। हाँ, ठीक है भौजी, लेकिन आज लल्लन टाप लागत है भौजी एकदम। हटा यार, तू मजाक करत है। अच्छा, जा फिर लेके आओ भौजी फिर। ठीक है, जोता। हाँ, चल तही जोत दिए थे भौजी। ठीक है। ठीक है, जा। भौजी चली जाती हैं यार, मनो न लागे माँ। ए भौजी। का भैया? तनी सुना तो। कहा ते चल तू वही मेड़वा बैठे तू भौजी, जोत दी तब वहीं। एकना जोतबे का? अरे यहका छोड़ा भौजी, एक बिहान जोत देबे सुबेरे। हाँ। चल फिर। हाँ, चल तू नहीं। भैया, पैसवा? पैसवा संझवा के दिहू, जोते के बाद। चला। वह वैसे चली आवा, फिर ऐसे बनोटा बैठ जा। ऊपर बैठी? हाँ, और का भौजी? ऐसे हथवा पकड़ा दे भौजी, चढ़ा ली। हाँ, आवा। एकदम गुलाबे के फूल है जैसे हथवा भौजी तो है। नरम है एकदम, हाँ। भौजी ऐसे गोड़वा उठाऊ तो गेरवा लगा दिए थे। अब चली भौजी। चल दे भौजी, हाँ। अरे यार भौजी, तू तो गिर गिर परत यहाँ मेरे ऊपर, तई संभाल के बैठा। ये यार भौजी। अच्छा भौजी। मालिक तोहरे यहाँ बहुत हरामी है, सही बताई दे यार। हाँ यार, जान ले, हमका दिना परेशान कर रहा, कतौ पानी लावा, कतौ ट्रैक्टर पोंछा, कतौ डीजल डावा। हाँ। जीव भी आइगा है यार। यार, पता नहीं बे, खेतवा यार, माँ जोत उठाओ कि नहीं यार बे? यार, जोतत हुई है, जोतिन नहीं हुई है, काफी देर होइगा, आधा घंटा तो होइगा हमका तुका यार। चला देखा। चला देखी। कहो। हाँ भैया। ट्रैक्टर वाला ये कहाँ चल गया? अरे, खेतवा नहीं जोते हैं यार हमार। अरे यार, ये तो एक एक कोड़ जोते हो। यार, सही सही तो हम लिखो एकदम चूतिए है यार। कहाँ गवा यार? ए भाई, वह जोतत हवा। कह के मलाई गया है यार, ये मतलब, यार का बताई यार। चला देखी तो। यार गजब आदमी है। बताओ। ये बतावा। हाँ भैया। तुका जब जोता के नहीं रहा तो तुका साफ मना कर दिया कि हम जोतब ना। बतावा, आज तू ये कौन जोत के तू चला आया, हियाँ जोतत है, ई कौन बात है? अरे अब यार भौजी आइ गई ना, हम तो कहवा करे के पड़त है। अरे ससुरहू, तुका का नाम मेहरारू चक्कर में सारे तो हमारा खेत नहीं जोते ससुर। भौजी अपन टांग बचो। तू सारे हमारा खेत नहीं जोते। हाँ?